अच्छा, ई बतावा हमार करेजा, बड़ा निश्चिंत होइके सर रख के हमरे गोदी में सोवा है। बिहान के हमार शादी केहू और के साथे होइ गया और हम चली जाई अपने ससुरे, तब तू का करबा? अरे यार करेजा, ऐसे काहे कहत बाटू? हम तोरे बिना एक पल न जी पाउब। बात बताई पुच्चू, चौबीसों घंटा तू हमरे दिलवा में, दिमकवा में छाए रहत हू, चारों ओरिया तू ही हमें देखात हू। घरवा रही थे तोरे गउँवे क ओरिया मुँहा किहे रही थे, हमार करेजा यही ओरिया होइहैं। तो का कही यार हमार करेजा पुच्चू, हम न रह पाउब तोरे बिना, ऐसन बात मत बोला करा। अरे यार करेजा, अतना तू हमें मानत मोहात है, हैं? अतने मानत मोहात है तो बियाह कइला हमसे। कोनी रोज कोने अतरे छुप छुपाई के मिली हम सबे, एकर झंझट ये खतम होइ जाए, बियाह कइला तो। देखा यार पुच्चू, प्यार करब और मोहाब अपने जगह है बा और बियाह शादी अपने जगह है बा, समझू? मोहाब तोसे, बियाह करब दूसरे से। अब तो हमरे क्रोधे बरत बाटे। बतावा भला, प्यार करबा हमसे और बियाह शादी करबा केहू और से? ये दूसर का के आइगे बीच में, हैं? के आइगे? के हो बतावा मैं तो? कौन भतार काटी हमार सौतन बने चाहत है? बतावा तो। अरे यार पुच्चू, तू तो गुस्सा में एकदम गुलाब जामुन खान लगत हो। गलती से हमरे मुँह से निकल गए दूसर का, हम तो तीसरा चौथा कहबे रहे। अरे यार, एक ठे जिंदगी बा, हमहू मजा करी, चार छठे घुमाई हर ओहर। हमेशा ससुरी जवानी ऐसे थोड़ी रहे, बाद में तो नून तेल लकड़ी में बाझे के बा है। अच्छा मरैया, उठा, उठा, उठा हमरे गोदी में से उठा। जा, तोहे जितना मन करे उतना लवंडिया घुमावा, 10 ठे घुमा चाहे 20 ठे घुमा, हमसे उसे ना मतलब। हमरे इतना केउ प्यार करे वाली अगर तोहे मिल गई ना, टिक गई दो चार महीना, तो हमें बताया। हमरे खान ना दिया लेके हेरबा पूरे दुनिया में, तबो केउ ना मिले प्यार करे वाला, बताई देते। अरे यार, इतना मत गुस्सा, काहे अपन खूनवा जलावा तू फालतू में? तो ऐसे मजाक करत ही हो, हमार करेजा, तोहरे खान वाकई में केउ नाय बाटे। तू जितनी सुंदर हो ना, आज तक हम इतनी सुंदर लड़की कहूँ देखबे ही नाय किया। सुंदर तो सुंदर, ऊपर से जब तू इतना गुस्सा करत हू ना, तो हाँ, नकिया उकिया पकौड़ी खान लगत है, तब और सुंदर लगई लगत हू। बस, बस, ये तार बतिये हमें दीवाना करे बा है। अच्छा, तो हमार करेजा, सोना बाबू, पुच्चू, अब हम चलत है, बहुत देर होइ गवा आए, नाहीं तबे केहू देख ले ना तो होइ जाए बवाल। तू फालतू ही टेंशन ले है, अभी तक केहू नहीं आए डर के मारा। का कहू डर? केथा के डर? काहे नहीं आए केहू? अब का बताई तोसे, कलिया जब हम यहाँ से जाए लगे ना, देखे आदमी रहिया में आए, तो ओके लीलगाय दौड़ाए ले, तो मार डर के मारी गनगन, गनगन, गनगन कांपत रहा। तब से दूसरे ओरिया से पंडित जी आए ना, तो डंडा लेके वही मार के भगाए हैं। अरे यार, जितना तू गनगन गनगन करू ना, उतना तू बेचारा ना गनगनान रहा होए। लेकिन एक बात तो हो, इधर केहू जे आवत है डर के मारी, तो केहू कौनो न कौनो जानवर ओके खदेड़ लेत है। हम दोनों जने यहाँ हमेशा मिलत भेटात है इतने साल से, कबहू सियार आए, नीलगाय आए, कौनो जानवर आए? और तो और सब कहीं कि निरल्ला सुनसान में मुर्दैया जगह पे भूत प्रेत रहत हैं। तो ये जानी थे प्रेमी प्रेमिका लोग के सरवा कुछ जना मिलबे भेटाबे नहीं करते। सांप, गोजर, बिच्छी, नीलगाय, कुकुर, सियार, बिलार कुछो नहीं मिलते। यहाँ तक कि गउँवा में बाहेन कुल आधी आधी रतिये ल का जानी कहाँ बनवा में चला जात हैं। आज तक कहूँ सुनू है, केहू कहीं आधी रात की गिरा, केहू के नीलगाय रपटाए लेस या सांप बिच्छी काट लेहे होई? तो सरवा केहू कुछ भवे नहीं किया। एक बात है और बाबू, जितना भूतिया घर होइहैं, खंडहर खंडहर, झुनकुंड, झरखैटा, बाग बगीचा, हाँ, सब लोग जाए से डरात होइहैं कि दादा यहाँ भूत होए, पिचास होए, कीड़ा मकोड़ा होए, जाबे तो डराए जाबे, पकड़ ले, खिरौना माकर काट ले हम्मे। आम आदमी हुआँ जात के बहुत डरे हैं, लेकिन प्रेमी प्रेमिका के देखबा तो अक्सर वहीं मिली ही भेटई हैं। के सबे मिले भेटाए के अड्डा उहे रहत है, झाड़ झरखंडा भूतिया घर। हाँ यार, मोसैती हिम्मतियो गजब आई जात है, और वैसे ही कह दे निकले के तो डर लागत है। लेकिन यार, एक बात हमरे आज तक नाहीं भुलाते, जब जब हम सोची थे तब तब इतनी हंसी आवत हमरे, इतनी हंसी आवत है कि का बताई हम तोसे। कि शिवरात्रि मेला में हम अपने आप के हेराए घोषित कर दे रहे, हम सबसे कहे कि हम हेराए गए रहे। पूरे मेला भरे में घंटा भर ला हमार दीदी, अम्मा, भाभी सब लोग इतना हेरिन, इतना हेरिन कि का बताई हम। और के कहे बहिनी मेला ठेला देखे कि हम तो तोहाई के लेके फरार रहे। तू जाने नाई पास कि हम कहाँ गए रहे, कहाँ नाई, बल्कि उल्टे हम रोवत के आए सबके लगे। उल्टे हम अपने अम्मा से, भाभी से, सबसे कहे, "अरे हम हेराई गए, हमके कहे तू लोग हेरत नाई गए, हम कब्बे से रोवत रहे।" तो हमारे अम्मा भाभी कहे, "अरे हमार बच्ची, कब्बे से हम हेरत रहे, कहाँ तू चली गई रहो, हमार तो परनवा ही सुखाई गए रहा।" अरे यार, का बैठी हो रची, हमार मुड़वा ऐसे सहलावा करा, अच्छा लागत है। हाँ, हाँ, कब से हमरे गोदी में लेटा है, हमार टंगरी पिराई लगा, और कब से मुड़ के सहलावत है, वो तोहर जना अघावई ना होत बाटे। हाँ, नहीं तो। हे बाबू हे, वह देखा पंडित जी चले आवत हन अपन झोला झंडी लेके, वह देखा, वह देखा चले आवत हन, इधर ही रहिया पकड़े चले आवत हन। हमें जान पड़त है ही रहिया के जाबो करिहैं, मनिहैं न। सियारे बाघे के नहीं डेरातेन, कीड़ा बिच्छी के, जइहें ते आही के जइहें, मनिहैं न। एक काम करे बाबू, जौन हाउ खे भूतिया वाला कपड़वा आवत है पहिन डेरवाए वाला, उहे ले आवा, दू चार दिन पहिन पहिन डरवावा जाए, तब भाग जइहीं, तब यहाँ राहे फिर दोबारा अउबे करिहीं। अरे यार, तब तक काम गड़बड़ा गया, पंडित जी हरिया कहीं यहीं जो देख लेहें ना तो घरे जाए के बताइ देहीं, उनके आए से पहले यहाँ से चला, निकल चली यहाँ से। लेकिन एक बात माने के परे बाबू, जितना मुर्दैया जगह प्रेमी प्रेमिका से फुल रहा था, उतना तो होटल वोटल न बुक रहे। उठा, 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 वह देखा, वह पहुँच गया नदी के। उठा, उठा, चला भाग चला यहाँ से। और तो और पुच्चू, जौन पंडित जी है ना, वो चलत रहिया में वीडियो सीडियो बनावत रहत हैं, कैमरवा अपन चालू करे रहत हैं हमेशा। हाँ, बड़ा शौकीन हैं वीडियो वीडियो के। ए यार बाबू, तब तो बड़ा गड़बड़ हो जाए, कहूँ ऐसा ना हो कि हम सब इधर बैठा है, वो कैमरा वैमरा चालू करे रहे, हम रिकॉर्ड हो जाए। जाना था बिहान जब वीडियो डलिहीं तो का टाइटल डलिहीं, मुर्दैया जगह झाड़ झंखड़ा हुआ, गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड का ओयो। अरे यार, तू तो तुरंते एकदम टाइटल वाइटल ढूंढ लेत हो, एकदम पत्रकार हो गई हो, जान पड़ता है। अरे का करी बाबू, तोरे सथवा रहत रहत ना थोड़ा तोहार दिमगवा हमरे में ट्रांसफर हो गया बाटे। अब हे, हे, अब देर ना करा, उठा, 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 अब चला भाग चला जाए। ना वो कैमरा वैमरा चालू करे होए तो गड़बड़ाई जाए काम। उठा, उठा। अच्छा चलत है पुच्चू, बाकी बात जौन होए फोने पे होए। ठीक, बाय बाय, सी यू। अच्छा ठीक हौ ने यार, अब रखा फोनवा, हम घरे पहुँच गए। कहो माई हमार, कहाँ रहे रे तैं इतनी देर ले? कहाँ रहे बता? हम पूरा टोला मोहल्ला हम हेरी खोजी मारे, और कहाँ रहे तैं? जो न बही का आए है। हम मारत रहे, उछिन्न होत रहे, हैं? अरे अम्मा, पेट बहुत जोर पिरात बाटे, झरत इतना तेज कि का बताई, जान परत है, आँव परत है हमरे। चल घरे पहले, चल हरामजादी, चल घरे, चल, चल तब लागे बताई कि जौन तोर आए दिन पेट गांड झरत रहत है। के देश के माई की गहिहरी पकड़ लेहे बा, जब सुना तब पेट गांड झरत बाटे, जब सुने हियाँ हेराई गई है, का जानी कहाँ बिलाई जाथिन। देश का माई भतार काटब, हमरे बिल्ली हमही के म्याऊं कइ रही हैं। ए, का भई अम्मा, बिट्टी मिलिन? हाँ, मिली बा। कहत रही पेट पिरात रहा, बहरे गई रहे। अम्मा, एक बात बताई तोसे, बच्ची के लक्षण ना हमें कुछ ठीक नाहीं देखात बा है। मानुक नहीं, जितना जल्दी हो सके उतना जल्दी लड़का हेर खोज के इनका बियाह शादी कइ दे। इज्जत सम्मान के साथे अपने घरे दुआरे जाए। एकरे मोटकी भतार काटी, तोरे अतनी बड़ी जलन काहे होत बा रे? तोर कमाई खात बा कि तोरे भतारे कमाई खात बा? हैं? जौन उल्टा सीधा ते आरोप लगाई रही है। दोबारा जो ऐसे बोलू ना, ये मटिया लगाई जिभिया तोर खींच लेबै। भतार के हटो नहीं ते। जब मुँह खोले ये मोटकी तब उल्टे सीधा बोले। हैं, नहीं तो ना बोला, ना बोला तो कपारे पे चढ़ी जात हैं। पतोह हो तो पतोह खान रहू। एक ही हमार पेट पोछनी बिटिया बाटे, तो उनके साक्षी रहत हमेशा। जब देखा तब, "अम्मा बियाह कइ दे चली जाए, अम्मा बियाह कइ दे चली जाए, लक्षण ठीक नाहीं बा।" का जानी कौन लक्षण ये देख ले हैं, मार उल्टा सीधा बकी रही हैं। कहो कि भौजाई नंदे के देख के जुड़ा नहीं कि तू ही जुड़ाबू। अच्छा, जब देखा तब ओके डहते रही, जब देखा तब जरते रही, सुलगते रही मोटकना। अरे अम्मा, तू गलती समझत बाटू, अब सयान होइ गई हैं, नान के नेनरुआ थोड़ी न हैं। जब देखा तब अक्सर कहूँ न कहूँ गायब भई रहत हिन। घंटा 2 घंटा बाद कहूँ लौटी, कहीं हम हियाँ हेराई गए, हुआँ हेराई गए। सयान होइ गई बिटिया, लेकिन हेर खोज नाहीं करतू, तो एकदम निश्चिंत रहत हू। अब देखा, ऐसे शिवरात्रि मेला में गई रहीन, हेराई गई रहीन, घंटा भर बाद मिलीन है। तो मेला हेरी ना, सब जने रोना पिटना चालू होइ गए, कहाँ गईन बिट्टी, कहाँ गईन, का होइ गए, कैसे होइ गए? आखिर लास्ट में अपने आई के मिलीन घंटा भर बाद। कहे अम्मा, तो ये मारी हम कहत है कि बिट्टी के लक्षण कुछ सही नाहीं देखात है। हमरा सबके साथे हुए दुर्गा पूजा में जाए, लिबी लिबी रेहा रेहा ताक झांक के हेराए, हेराई जाए घंटा घंटा भर। और जब मिलबो करे, पूछताछ करे, कहे, "अरे भौजी, हम हवा कोनवा बैठी रहे, हवा कोनवा बैठी रहे, तू हमें देखो नाहीं, हम तोहे देखत रहे।" ए, उल्टा सीधा बहाना करे। अम्मा, इनका लक्षण और आदत सही नहीं बा है। अच्छा लड़का देख के, घर परिवार देख के, इनका बियाह शादी कर दे, मुड़े जिम्मेदारी परे, तो खुदे सुधर जइहीं। अच्छा, तही बताओ मोटकी, अब अतने उतलैली में कहाँ हम एके घूर में ले जाए के पार्टी देई, हैं? तही बताओ। और सोची थे कि बिटिया हमरे बहाए, वो अच्छा घर बार देख के, ठीक ठाक लड़का रहे, देख ताक के इनके धूमधाम से बियाह शादी के निपटाई देई। इसको हमरे जिए के झंझट तो खत्म हो जाए। अकेल रहब, अपन दू रोटी बनाई खाई ले, तोहार मन करे तू बनाई के दे दू, न मन करे तो मत दिहू बनाई के, ठीक है? लेकिन हमें ई दुनिया भर के कचरबा ना चाहे, हम टेंशने टेंशने एकदम मर जात है। अम्मा, हमरे नजर में एक ठो लड़का बा है ठीक ठाक, कहा तो यही लागे हम बतुआई ले ओकरे भौजाई से। माने अपने जतिये के हो लड़के बा? अरे अम्मा, तुहू गजब बतुआवत हो, का हम गैर बिरादरी में ले जाए के अपने नंदिया के बियहबै, हैं? ओकरे जर जमीन बा है, कै भाई हैं, उन्हन कै बहिन हैं, कुछ पता बा है? अम्मा देखा, झूठ ना बोला तोसे, बाप महतारी है सैती बाहिन ना मर गए हैं, दो भाई रहन, एक भाई बियाह हो गया बा, एक बहिन रहे, वो बियाह शादी हो गया, ससुरैतिन हो गई बा, और वो एकदम सबसे छोटका लड़का है। उनका भौजाई है, उनके लिए उनकर महतारी है, उन्हें सब कुछ करत हैं। तो लड़के का भौजैया हमार सखी है। तब तो ठीक बा, घर परिवार तो ठीके बा है। नंद न रहे और अगर नंदो रहे तो ओकर बियाह शादी भई रहे, अपने ससुरैतिन रहे। हाँ, पता चला एक आखिर नंद संद रहत हिन तो तीन पाँच ज्यादा एहर ओहर करत हिन। अच्छा, तो ऐसे खड़ी मत रहो रे मोटकी, फोनवा लगाओ अपने सहेलिया के, लगाई तनी पूछताछ। हाँ, हाँ, माँ, हम रह जाबे ही लागे जुड़ते तोरे सामने पूछत है। हेलो। हाँ, हेलो, सखी। सखी नमस्ते। अरे नमस्ते नमस्ते सखी, और बतावा हाल चाल, आज कैसे हमें याद कइ लिहू? अरे हमार सखी, अब का करी, जनबई करत हू अक्सरुआ मनई है, जनते बाहू कि घरे बहरे केतना टहल रहत है। सैती ते कटवही बिनवही लवनही में तो तनिको जना फुर्सतिये नाहीं मिलत। राती जब खाली आई तो सोची थे रची अब बतियाई लेई, तो नींद लाग जात है। और जब भिनौख होत है तो सोची चला वहाँ दोपहरे तिगहरे बतियाब, तो तबो टहले के आगे नाहीं फुर्सत मिल पावत। तो आज राती के हम सपना देखे रहे, तो हम कहे नाही लियावा, यही लागे बतुआई लेई, टहल तो हमेशा लाग रहत है। ए मोटकी, का ते चिकनी चुपड़ी बात करत है रे? काम के बात कर, उल्टा सीधा का जनी का बतुआई रही बा। अरे अम्मा, तनी थोड़ा देर चुप रहा, आपन गर्ज बा, आपन काम बा, तो चिकनी चुपड़ी बात थोड़ा बहुत करहे के पड़त है। आपन गर्ज बा है, बिटिया वाला है, तो मक्खन तो थोड़ा बहुत लगावे पड़े। तो ठीक बा, ठीक बा, हाली बात कर, बियाह शादी के बारे में बात कर। हाँ सखी, हम ई कहत हई ना, एक ठो बहुत जरूरी काम से फोन किए है तोरे लगे सखी। उ तो ठीक है सखी, लेकिन देखा पैसा वैसा के बात मत किहू, काहे कि ओके छोड़ के बाकी काम जौन कहू तौन हम कइ सकित है। अरे नाहीं सखी, पैसा कौड़ी वाली बात नाहीं है। अगर हमें पैसा के जरूरत रहे ना, तोरे यहाँ इतना पैसा बा है, हम आउब एक दिन रहब खाब और तोरे हाथे छोड़ के लेके चली आउब पैसा। हाँ, हाँ। अरे सखी तू ने, हाँ बोला, पैसा वाली बात नाहीं है तो बोला का बात है? बात उ है ना सखी, अम्मा के यहाँ जौन तोसे मिली रहे, बतुआत रहे, ओसे बताए रहे कि हमारे एक ठो नंद है, उनका बियाह हवे करे के बाटे, तो वह नंदियो के बियाह करे के रहा। हाँ हाँ बहिनी, करा धूमधाम से खूब बियाह। हाँ हाँ सखी, उ तो बतिया ठीक बा, करबे करब, लेकिन ऐसे अनरवे कहाँ कइ देबे? हम उहे सोचत रहे तोरे एक ठो देवर बहन हुई, देवरवा लाए न हुई तो कइ दे देख ताक के। देवरवा देखे ताके लाए ठीक ठाक बाहिन, और हमार नंदियो ठीक ठाक बाहिन, देखे ताके लाए सुंदर बाहिन। हाँ सखी, कुल मिलाई जुलाई के आइ गे पैसा वाली बात ना, आइ गे पैसा वाली बात। सोचत हो इनके देवरवा लाए अपने नंदिया के बियाहवा कइ दे, ताकि दान दहेज न देवे के पड़े, कुल तोहार सबे के बच जाए। ए सुना सखी, पहले सुना तो हमार बतिया। एक हुए एकलौती नंद बाहे, तू तो जनते बाहू अच्छी तरह से। हमरे एक जने बाहन कितना कमात धमात हन, उ तो अच्छी तरह जानत हो। अरे बूढ़ा ना अपने बिटिया के बियाहे खातिर कहे तो ना चाहे, लेकिन हम तोसे बतावत है सखी हो हमार। अरे सिकड़ी बनवाए के धरे हैं, अंगूठी बनवाए के धरे हैं, ने बिटिया के गाड़ी ओड़ी दे खातिर रुपया पैसा जमा करे बाटिन। हमरे नंदियो के नाम पैसा जमा है। ऐसन कवन जेवर न होई हमार बूढ़ा हमरे नंदिया खातिर बनवाए न होई। जानू सखी, अब वो हम कहत है जौन खाए पिए में भले जौन रुपया पैसा लागे, कैश लेनी देनी हो, वो बात अलग बाटे। बाकी हमार बूढ़ा अपने बिटिया के देवे लेवे वाला सब इंतजाम कइले हैं। अरे सखी, हम मजाक करत रहे हो, तू तो सहिए मान लिहू। देखा सखी, तोहार बूढ़ा जवन देही, दान दहेज जवन कुछ भी रहे, उनका बिटिया यूज करे, तो बिटिया सुखी रहे, हो कि नहीं? तो बेपर एक बा, उन्हें सब कुछ करे के बा, हमें का करे के बा? वैसे हमें दान दहेज वहेज न चाहे सखी, बस ये है कि लड़की ठीक ठाक रहे, सुंदर रहे, और बाकी जब हमरे घरे से जाए बराती जितना, ये सबके अच्छे से खातिर बाव कर दे, खिया पिया दे नीक से। और फिर बाद में जनतू ना, हमार गाँव जौने मेर का है ना, बियाहे के बाद मनई इतना हल्ला गुल्ला करत है ना कि का बताई। ए सखी, बराती खातिर भाव में तू तनिको कसर न पाबू। ऐसन ऐसन आइटम बनवाई देब ना, बरतिये खाई खाई एकदम ढेकार मार देही। हाँ, चला सखी, ई सब बात तो फाइनल बाटे, लेकिन ई कहत हई, पहले भियान तू आए के लड़की देख ले, झट मंगनी पट बियाह हो जाए। काहे कि जानत हो, आजकल बियाह तय तमाम कइके ज्यादा दिन तक रोकब ठीक नहीं है। काहे कि आजकल लड़की लड़का देखी ताकी होत है, तबे से फोने बतुआए लागत हैं, तब ई होत है कि जल्दी बियाह शादी कर दे, तबे ठीक रहत है। अरे सखी, तब तो हमार तोहार रिश्ता एकदम जम जाए। इधर एक पक्की सखी सखी है यही है, और इधर से हम लड़का के हो जाए, तो उधर से लड़की के हो जाए, दोनों जनी की है जान ले एकदम चानी चानी हो जाए। अच्छा तो फिर ठीक है सखी, बिहान लड़का के ले ला और अपनो लिया के चली आओ, के दोनों जने लड़की देख ले जा। ठीक है सखी, तो बिहान आए तो बातचीत करी, तब रखा थे। हाँ हाँ, रख। ए अम्मा, तोहार टेंशनवा कम भा कि नाहीं थोड़ा बहुत? बातचीत कर लिया बिट्टी बियाह शादी खातिर सखी से अपने, थोड़ा बहुत कम भा कि नाहीं कम भा? ए पुच्ची, पुच्ची रे, कैसन तै बहुत इहर वहाँ कोने अतरे बैठत है, हैं? कहूँ वहाँ कोने बैठबे, कहूँ खेते में कोनो ऐठे बैठबे, तोके मनई नाहीं भावत हन का? मनई तोके नाहीं पसंद हन, हैं? पतोहू हमार अकेले खाना पीना बनाए रही बा। नाहीं जाए भौजाई साथे लगी बाजी रही, हैं? रची टहल कई लेई, गुण ढंग सहूर सीखा। भियन तू आन के घरे जाबू, तू कैसे करबू धरबू? आज तो मान ला भौजाई भी तुम्हें बनाई के देत, बैठे बैठे खाली खात हो, बना बनान पावत हो। वहाँ के कह के दे? कौन नानी माई भौजी बैठी रही मौसी तोहार? हमें अपने से ना सोचे विचारे चाहे कि भौजैया हमार अकेले बाजी बजाई, हम तनी हेल्प करवाई ली। नहीं तो तू देख के हमें जरत बाटू, देख देख के जर जात बाटू। हम कहाँ उछिन हो जाई, कहाँ चली जाई घर दुआर छोड़ के हियाँ। हाँ, जब हम कह दिया कि बच्ची हो तनी तो गुण ढंग से सीखे, पतोहिया के साथे करवाई धरवाई लिया करे, तो तोहें बड़ा नेवर लग गया। बिटिया सयान हो जाती ना तो महतारी बात बुरा लगबे करत है। तनी के नाय, बहुत बुरा लागत है। हम मकाथे चली जाइए से, हमें सलाह मत दे ज्यादा, तोरे सलाह के हमें जरूरत नहीं बाटे। चली ना जा, मनई नहीं, चला भीतर घरे में। घरे में से जो बाहरे कदम निकाल दिहू ना, तो मारा तोर हाथ गोड़ टूट गया है, ये जाने रहो। आवत हन लड़का वाले देखे, एके जे देखे आवत बा, उ जाए अपन बियाह कइ ले। ना हमें केहू देखे तकावे बा, ना हमें केहू बियाह करे बा। उठ के मनई ना शराफत से घरे चल चला, ना ये पकड़ के झोटवा में ना घरौते ले चलबे। ले लेबे एक ठे डंडा ना, वही डंडे डंडे तोहर हड्डी पसली तोड़ देबे, कि छोड़ाहो वाला ना रहे। बताई देत है। हम तो अपने बहुत मन का होई गई बाटू, उड़त हो अपने मन का। ए बिटिया, अबे तू का जानू हमें? तोहई लागत है जवन गुल खियावत है, जवन कारनामा करत है, महतरिया भौजैया कुछ नहीं जानत है, हैं? यहाँ तक कि हम उड़द चिड़िया कहाँ हगे, वो हम परख लेइत है। तू तो हमार कोखी के जन्मी बिटिया हौ। ज्यादा मनमानी करबो ना तो काट के बाल के उही लागे फेंक देतो है, हाँ? तो चला घरा आवत है, कतौ जात नाई है। के भौजाई बा है वो, देखे नाई चाहते, हमेशा देख के जाते रहत है, रखावा करते, कहूँ आवे जाए लगे तो पिछुआए रहत है। ऐसे तो हो बाहू, हमेशा रखवारी करे रहत हो। अरे दोनों सास पतोह खाली हमार रखवाली करा बस, और कोनो टहल नाई बा। चलत तो है, लेकिन जुरते ही आए, काहे कब लड़के वाले आ जाए, कुछ पता नाई बा। फोन कइ के कह रहन कि 12-1 बजे लाई जाबे, औते होइहैं। आए इनके लगे फोन लगाई तो देखी का करत बाटेन। से कहिए चिल्लात है कि हमसे बियाह कइले, बियाह कइले तो नाही सुनते नहीं हन। अब ये देखा हमारे अम्मा और हमार भौजी हमरे बियाह बिदा हमरे जीव के अटकी बाहिन। हाँ करेजा, बोला। बोले की बाटे, जब हम फोन लगाए तो काहे जल्दी फोनवा ना उठाता? तब से हम ये परेशान है, तोरे समझ में नहीं आवत। आज बतुआई के मारी हम आई के कोने अतरे बैठी रही थे कि थोड़ा बहुत बतुआई ली अपने बाबू से, तब जाई घरे। अरे यार, कसम से कहा थे, हम थोड़ा बिजी रहे, हम सोचे कि थोड़ा निश्चिंत हो जाए तब तोसे बतुआई। तोरे लगे लगाई थे तो यूं तक बतुआते रहा, बतुआते रहा, फुर्सते नहीं मिलते। हम सोचे कि थोड़ा कमवा कर ले तब बतुआई, तब से हमार ध्याने उतर गए यार। हाँ तो कान खोल के सुन ले, ले आई के हमके जहर दे दे, हम खाई के मर जाए। हम जियब अब ना मर जाब, बताई देते, जाने कि नहीं। अगर हम जियब तो तोरे साथे जियब, नहीं तो मर जाब। हम जियब अब ना, बताई देते। अरे यार, ऐसन कौन बात होई गया? अबे काले मिला भेटान रहे, कुछ बोलबे नहीं किहू है। आज ऐसन कौन बात होई कि जौन तोहे जहर खाई जरूरत पड़ता है? पहले ही बतावा, तू हमसे प्यार मोहब्बत करत है कि नहीं करता तू? अगर तू हमसे प्यार करत होबा तो तोहे वो प्यार के कसम बाटे। हम तोसे कितना दिन से कहत है कि बाबू हमसे बियाह कइला, बियाह कइला। हाँ चल तू अपने घरे वाले से बात कर, बिहान बात कर, वैसे ऐसे तू रोज रोज टरकाए रहत है। हम बतावा हम का करी? हमारे अम्मा और भौजी कोनो लड़के वाले के बुलाए हैं, आज हमार देखुआरी बाटे। अरे यार, हमरे घरों वाले एकदम नरक मचाए देहन कि चला लड़की देखे, लड़की देखे, बियाह करे के बाटे। हम सीधा इनकार दिया, हम कहे हम कहूँ न जब लड़की फड़की देखे, हमार परीक्षा, हम जाते पेपर देवे। तू एक बात कान खोल के सुन ले, अगर हम बियाह करब तो तोहरे साथे बियाह करब, नहीं तो हम जहर खाए के मर जाब, बताई देत है। ओहो, तब से हम ही कहाँ पीछे हटी थे यार, हम पीछे हटे बतावा। लेकिन जाना तू घरे थोड़ा घर वाले के बतावे के पड़े और माहौल बनावे के पड़े, सोचे थे माहौल बन जाए तब बताई यार। चला ठीक बा बाबू, अगर तू हमसे बियाह न करबा ना तो ये जान ले दोबारा फिर अपने पुच्चू के न देख पाऊबा कि जिंदगी में कबो हम पुच्चू के देख ले। तू और से बियाह न करके बल्कि हम मौत के अपने गले लगाए ले। हाँ ठीक बा, हम फोन रखत है, अम्मा बुलाए के गई घरे, हम जात बाटी। तू फोन मत करिए, हमें बात करे के रहे तो मिस कॉल मारब, ठीक है? अरे यार, लड़के वाले खाली तोहे देखा है तो आवत हैं, हैं? लड़का वाले लड़की में तनिको कमी पाई जात हैं, तुरंते रिजेक्ट कर देत हैं। तोहे तिरिया चरित्र दोहरावे में देर लागे? ऐसे जानू कि तोहे पसंद कैल हन, तय तमाम होए वाला बहाई, वैसे चाहे जवन तुरंत तू नौटंकी कर दिहू। पौराब, हेकरब, ओझाई करब, अभुआब चालू कर दिहू। हो तो हकलाई लागू या तो भुताई जाऊ, ये हमें का एक्टिंग करू यार। थोड़ा बहुत अपनो दिमाग लगावा, अब हम का करे बिन तोहे का बताई। अरे हाँ यार बाबू, गजब आइडिया दिहे तू तो। ऐसे रहे सपवो मर जाए और लठियो बच जाए। हाँ तो अकिल लगावा, कुल काम हो जाए। हमरो भौजी जिद पकड़े रहन, चले लड़की देखिए, लड़की देखिए, हमके हम ना जाबे लड़की उड़की देखे, हमार पेपर, हम जाते पेपर देवे बस। ज्यादा तू सब अपन देखिए आओ, तो सोई देखे। बस बस बाबू, अब टेंशन मत लो, हमार काम एकदम डन है। अच्छा फोन रखे, हम जाते घरे। और हाँ सुना, रतिया में तनी समय से फोनवा किया करे, जाना कि नहीं? मैं छते जाए पर बतुआए खातिर। दू रोज से सोची थी पच्छू वाला घरा लीप लाप के हम खड़िया बिछाई के अपन रहा करी। ये दोनों जने फोने खूब रात भर बतुआवा जाए। ए पुच्ची, पुच्ची रे, आई गए अम्मा, आई गए। अच्छा ठीक है बाबू, हम रखी तो फोन, जात है, ठीक है? चली तनी बैठी अपने अम्मा के लगा, नहीं हमार अम्मा हमार परनवा हाथ दे। और बतावा सखी, का हाल चाल बाटे? हाल चाल सब हमार बढ़िया है सखी, बस आपन बतावा। पनिया पी ले सखी, पनिया पी ले, फिर बातचीत होए। देखा रसगुल्ला मंगाए है तोहरे खातिर। अरे सखी, अबे तक तोहे याद बा है कि हमें का चीज पसंद है? अरे सखी, बियाह शादी होइए माने का अपने सखी के मनपसंद के चीजें भुलाई जाबे का? ए, का बताई सखी, तब तो बात अलग ही रहा। अब तो बहिनी हम चली जाई थे माई की है ना, तो रोडवे ही हम कुल भुलाई जाई। देखे। पहिले कहाँ का निरल्ला रहा, अब मार इतनी बस्ती होइ गई बा कि पूछे मत। पहिले देखत हो, घरे में रहाइस ना रहे, इतना परिवार भरा रहे। अब तो मार गाँव छोड़ छोड़ सब रोडे पे घर बनवाए लेहन बहिनी। तो आपन गाँव देखबू एकदम, एकदम शहर खान होइ गए सखी। पहिले रहत रहा, माचिस लेइ खोई, नून तेल लेवे खोई, त हाँ, 2 किलो, 4 किलोमीटर मनई जात रहा पैदल। अब तो बहिनी हवा, सड़किया घरवा के बगलिए बढ़िया बढ़िया दुकान मार किराना खुला है, कपड़ा लत्ता खुला है, डॉक्टरी साक्टरी कुल मार खुल गए हैं, मतलब कुल सारी व्यवस्था होइ गए हैं आजकल गाँवों में बहिनी। चाट, चाउमीन, पानी पूरी वाला, ई सब आजकल गल्ली गल्ली में लइके टहरत बाटेन। अच्छा है सखी, बतिया त होते रहे, लेकिन तनी पनिया पी ले। हाँ, हाँ सखी, पियत है। ई के हैं, आपके सास हैं? हाँ सखी, हमरे अम्मा हैं। नमस्ते, नमस्ते माता जी। खुश रहा बहिनी, निके रहा। ए सखी, तनी बोलावा लड़किया के, बोलावा देख ले। लेकिन सखी, देवर जी नहीं आए तोहरे, आवतन तो उनहू देख लेते एक दूसरे के। अरे सखी, हम उनके बहुत कहे, हमके चला लड़किया देखी आवा, तो आज रहा उनकर पेपर, कहेन नाहीं भाभी, हमार परीक्षा हुए, हम लड़की देखे जाए तो हमार परीक्षा छूट जाए। और जानत हू सखी, हमरे देवर न बहुत मन से ध्यान लगाए के पढ़ाई लिखाई करत हन। बहुत हम उनके पढ़ाई लिखाई में रुपया पैसा खर्च करित है। और आज उनकर रहा पेपर, हमें पता ही नहीं रहा, हम दिन तारीख दे दे लड़की देखे के। कहे न भौजी तू जा देखी आवा, हमार भौजाई अगर पास दे, जौने लड़की से कह दे बियाह करे के, हम वही लड़की से बियाह कर ले। हम वही चली आए बहिनी। अब ये जान ले सखी, हम देख लिया, हम पास कर लिया, तो समझ ले हमरे देवर जी देख लेन और पास कर देहन। बहुत संस्कारी देवर हैं तोहार, माने के पड़े सखी। बहुत संस्कारी, बहुत अच्छा लड़का है, बता दी सखी। राम दे, अगर उन्हें दिया बाती लेके पूरा जग ढूंढ न हो ना, तब ऐसा लड़का ना मिले। हमरे बिट्टी किस्मतिया बहुत तेज है। अरे सखी, तोहार नंद जौने दिन हमरे घरे चली आई ना, तो ये जानी ले एकदम रानी बन के रही, रानी बन के। अरे घर में सारी व्यवस्था अंदर आई बाटे, न बाहरे निकले बा, न कुछ, न कुछ। यहाँ तक कि बहिनी खाना पीना नाहीं बनावे के रहते, नौकर चाकर कुल लगा ना, अपन खाना पीना बनाए देथेन, झाड़ू पोछा बर्तन कई देथेन। अरे खाली खाए प्रेम से रहे और कौनो काम नाहीं सखी। ए सखी, अब देर न करे, बोलावा देख लेई हमहू। हाँ, पसंदी पसंदा होइ जाए तो फिर एकरे बाद आगे हुए कार्य। हाँ, हाँ सखी, रह जा, बोलावत है। बहिनी, ए बहिनी, ए तनी आ बहरवा। आ बहिनी, आवा, आवा, निकल आ, यहाँ आ, कुर्सिया बैठावा। बहुत सुंदर, अति सुंदर। ए सखी, बहुत सुंदर बाहिन तोहार ननद। तो भाई, एक्के बार देखे, एक्के नजर, तबे हम मुहाई गए। बहिनी, नमस्ते कइला। अब नमस्ते कइला, अब नहीं समझ ला, चाहे सास समझा, चाहे अपन जेठान समझा, अब नहीं सब कुछ है, जौन तोहे समझे के समझा। अरे बच्ची, कैसन हंसत हौ? तू, अच्छा तू। हैं? हम काहे हंसी बहिनी, अन्ना सोए? अरे हंसा, हम तार दतवा देखे चाहित है कि तू बरसवा करत हो कि नाहीं। अरे बहिनी, ई का तू नौटंकी कर रही हो? नौटंकी? नौटंकी देखे हो? हाँ, गई तो है नौटंकी देखे, देखे थई। तब बतावा भौजी, कई टंकी रहत रहा? नगाड़ा रहत है और एक टंकी रहत है, जौन एक ताशा कहत हन। तब बतावा भौजी, बतावा, जब एक टंकी रहत है, तो काहे ओके नौटंकी कहत हन? जा सखी, तुहू गजब बाहू बहिनी। अब बतावा, इतना हमार सीधा साधा, सुंदर, सुशील, पढ़ा लिखा देवर, अहीं तक लो अपन पढ़त हन, नौकरी चाकरी की तैयारी करत हन। बिहान उनके साथे नौकरी चाकरी लग जाए, उनके साथे बॉडीगार्ड घूमी है दू दू चार चार ठे। बहिनी, तू अपने पागल नंदे से बियाह करवावत हो हमरे देवरे के? जा सखी, अपने ही घर में धोखा ना करे चाहे। भाई, तू अपने माफिक के देख ले हो, तू कहीं लड़किया कह दे हो तू अपने नंदे के बियाह। हम अपने कहूँ माफिक के देखित लड़की कह दे। नहीं सखी, ऐसे कौनो बात नहीं बाटे। पता नहीं काहे ऐसे बोलत है। अब वैसे ठीक ठाक बाहिन। बहुत समझदार है सखी, और बहुत पढ़े लिखे हैं ने। नहीं सखी, देखा, हम तोसे सबसे दान दहेज नहीं मांगे भाई, हम सोचे तोरे सबके जौन खुशी रहे, जौन आटे जुआ अपने बिटिया के दे दे जा। कुछ न चाहे, खाली हमरे चार ठे बराती के आदर सत्कार भाव कर दे जा बस। ना व्यवस्था हो तो बताओ, वो हम रुपया पानी दे दे, ढंग के खाना पीना व्यवस्था करा दे जा। लेकिन तोहे ऐसा ना धोखा करे चाहे सखी, ऐसा नहीं करे चाहत रहा हमरे साथे। जानियो, हमार देवर हमरे ऊपर कितना विश्वास करत हन कि जा भौजी तू देख या, जवन तू कहबू तवन हम करबै। जौने लड़की तू हाँ कह देबू, हमहू हाँ कह देबै। मैं ऐसे नहीं करे चाहत रहा सखी, हम तो वहीं ना रहे, हम सोचे चलो वहीं बियाह शादी मिला जाए तो बातचीत किया जाए। लेकिन अब का कही तोहे सखी, लेकिन जना बढ़िया कहे कि हम चली आए, हम सोचे चली ही लागे सखी से मिले, बड़ा दिन हो गया मिले जुले। हाँ, ऐसे नहीं करे चाहे सखी हमरे साथे। अरे सुनो, सुनो सखी, पहले हमार बतिया तो सुनबू? नहीं सखी, रहे दे अब कुछ सुनावे के, हम कुल देख सुन लिया, अब कुछ बाकी नहीं बाटे सुने देखे के। का रे पुछिया, मारे तो अमासुआ के नाक पूछ कटाई दे है। ऐसन तो काहे के है बता, काहे के है? अरे मोरे अम्मा, का बताई हम तोसे, हमरे तो रोए रवाई नहीं आवत है। इतना नीक लड़का रहा, इतना संस्कारी, अम्मा। लेकिन जा पुच्चा बहिनी जा, तू अपने गोड़े पे खुदे अपने हाथे टंगारी चलाए दिहू। कुछ नाहीं रे पतोहिया, कुछ नाहीं। लइ चल एके बंद कर हुई घरा में और एके डंडा दे, सोटिया सोटिया मारी गड़िया मुड़वा कुल चमड़वा उधेड़ लेइ इनकर। कहीं बौराई और कुछ नाहीं। ए अम्मा, जब हम एक दाईं ना हजार दाईं तोसे सबसे कह दिया कि हम जेसे प्यार करित ह, हम उही से बियाह शादी करब, उही से करब तो उही से करब, और केहू से ना करब। तोरे लोग नाहीं सुनत है, नाहीं समझत है, तब ले करवावा जा देखुआरी रोज। फिर ऐसन हरकत करब ना, लड़का वाले खुदे भाग जइहीं। हाँ, तो भतार काटो, तू कान खोल के सुन ले, जौने लड़का के हम पसंद करब ना, वही लड़का से बियाह कराए तोहार छोड़ब, ये जाने रहो। आज तक ले हमरे खानदान में ई नाहीं चला बा रिवाज कि बिटिया अपने मन से भतार खोज के बियाह करे। हाँ, सब एक महतारी बाप रहेन, जेकरे हाथे में हाथ पकड़ाए देन, चाहे मोट रहे, चाहे पातर रहे, चाहे करिया रहे, चाहे अगलेट रहे, पगलेट रहे, चाहे दरुहा गजड़िया शरबिया रहे, तो का भा, जैसन भी रहे मनई, वैसे मेहरारू रह जात रहिन। जुबान से चू तक नहीं बोलत रहिन। जानियो, अपने जीते जी भी ऐसन ना होइ जाए, अपने खानदान कुल का नाम ना खराब होइ देबे, समझू? अम्मा, वो पुरान बात भूल जा, पुरान रीति रिवाज भूल जा। तब के बात कुछ और रहा, अब के बात कुछ और बा। जानियो कि नहीं, हमहू आपन जिंदगी ना बर्बाद होइ देब, त ना होइ देब, त ना होइ देब, त ना होइ देब, बताई देत है। कान खोल खोल के सुन ले सास पतोह। तो तोहे हम बोटी बोटी बोटियाए ना, समझू, जिंदा ना छोड़ब। अरे मोटकी पकड़ त, अब्बा ही लागे भतार काटी झोटवा ओटवा पकड़ के नचाई फेंक देई, ओहरिया चली जाई। अरे पतोहिया, हम तोके कहा थे, खड़ी का है? जा ही सास पतोह अपन लड़ा भिड़ा मरा, हम जात है, समझू, बुढ़ंचा नहीं ते। अरे तू महतारी ना है, हमरे दोनों जने के प्रेम के बीच में तू दुश्मन हो, दुश्मन। देखा, अम्मा, इतना परेशान होई जरूरत नाहीं है, थोड़ा धीरज से काम ले। सयान बिटिया बा है, तू कुछ ज्यादा उल्टा सीधा बोला, ज्यादा प्रेशर डाला उनके ऊपर, अबे कुछ ऊंच नीच कई बैठे। का करबू, हाथ गोड़ धोई के बैठ जाबू। बुजुर्ग होई गए हो, तनी कुछ सूझबूझ से काम ले अम्मा। ना, ना गुस्सा है अम्मा, इतना टेंशन मत ले, अबे हम बाटी। बहिनी के समझाओ, इस दुनिया के बारे में बताओ, सब आगा पीछा बताओ उन्हें। नहीं तू अन्ना से इतना चिंता लेत हो, हैं? ए अम्मा, ई उम्रे समय ऐसे हो कि जब बिटिया सयान हो जाथिन ना, तू के सोचतिन समझतिन नहीं। वो समय महतारी बाप भाई भौजाई सब वो समय दुश्मन लागे लागत हन। लेकिन जब बियाह हो जाते, जिम्मेदारी पड़ जाते ना, अब ये महतारी बाप भाई बहिन सब निक लागे लागत हन। अबे दुल्हनिया तो एके समझाओ, 2 दिन के समय हम तोके देइत है। ठीक हो अम्मा, ठीक हो, हम समझाई देबे, थोड़ा धीरज धरा, हमार बात माना। अरे मोरे मैया, हंसत हंसत तो पेट पिराए लागत है। अरे बाबू, का बताई, बहुत मजा आए, बहुत। इतना परफेक्ट एक्टिंग किए ना पागल वाला कि का बताई तोसे। मेहररुआ बैठी रही, बैठी रही, दन्न से गायब हो गई उठ के। गजब यार, बताए पे जब हमरे इतना मजा आवता, काश हम तोहार एक्टिंग हकीकत में देखे होइत, कितना मजा आवत। तो जानते ही तू नौटंकीबाज हो, जब तू हमें इतना सताई डालत हू, का बताई हम। हाँ बाबू, मजा तो बहुत आया और हंसी हमरे बहुत आवत है सोच सोच के। मेहररुआ के भगैया पे हमरे बहुत हंसी लाग। अरे यार, का बताई तोसे, हमारे अम्मा इतना गरियावत हिन, इतना डांटत फटकारत हिन कि पूछे मत। हमारे अम्मा तो मारे दौड़ी रहिन, फटकारे रहिन, उ तो कहा भौजी रहिन, संभारे लिहिन। मार डांटत रहिन, चिल्लात रहिन, अरे कहा था कि हम अपने मन से करब बियाह, हमरे खानदान में आज तक ऐसन कभो नाई भवा बहाई, और ई चली बहाई अपने मन से भतार हेरे, मार कुल उल्टा सीधा एकदम चिल्लात रही अम्मा हमार। हमहू कह दिया डेराने नाई, हम कहे अम्मा तब के जुग जमाना दूसर है, अब के जुग जमाना दूसर है, जानू कि नाई। लेकिन तब्बो अम्मा हमार खूब गरियाइन, खूब गरियाइन, हमके गरियावा ऐसे ही। अम्मा बहुत हमार गुस्सा नहीं, भौजी से कहीं न कहूँ भी लड़का देखे, कैसो भी लड़का रहे, खाली इनके बियाह कैदा कैसो घूरे घाटे में जाए अपन बला टले। हाँ, एकदम खिसियाई गई हैं। तोसे कहा थे बाबू, अब देर ना करे प्लीज, देर ना करा। हाँ, बताई देते, अब हमसे सहन ना होता है, नौटंकी हम ज्यादा ना कर पाओ। अरे यार, का बताई, हमरो भौजी एकदम नाके चना चबवाई देहिन, एकदम दम कई देहिन बियाहे बियाहे। तो एक काम करा, ऐस न होए कि हम आई और तू मोटरसाइकिल पे बैठे दन्न से भागी थाना और वहाँ करी कोर्ट मैरिज। ज्यादा करिहे वो गुस्सा गुस्सी करिहे, रिश्ता तोड़िहे और का करिहे। हम सब नाबालिग तो है नहीं, बालिग है, गवाही अपने से देबे तो क्यों का कैले भाई? ए बाबू, उ तो हम हइये है, तू चिंता मत कर। हाँ, तनिको चिंता मत कर। जौन कहबा, जिस कहबा करे के ओस करब, और जौन गवाही कहबा दे के ओहो गवाही दे। हाँ, अब नाबालिग नाहीं रह गया है, दोनों जने बालिग हो गया है, के का उखाड़ ले हमार सबे के। दूसर बात ई है ना, बहुत बिटिहनी भाग जाथिन, अपने मन से बियाह कर लेथिन, साल 2 साल 4 साल बाद लौट के आवथिन तो अपने आपे महतारी बाप जे के रहत ठंडाई जात हैं। हाँ, तब सबके घर परिवार वाले मान जात हैं। ठीक हो, तैयार रहा, हम आइत गाड़ी लेके। लेकिन भाई, सोच समझ के आओ कदम उठाई के, काहे कि जब साथे अबू तो दुनिया के साथे दुश्मनी मोड़ लेके बा। हाँ, अपने घरे से दुश्मनी हो जाए, हमार हमरे घरे दुश्मनी हो जाए, समाज अलगे उल्टा सीधा बोले। आगे पीछे पूरा सोच समझ ला, तोहार जैसन हिम्मत गवाही दे तो आगे बढ़े, न बढ़े तो अपन घर पर ही रहा। बाबू, इस जिंदगी जिए से का फायदा जौन घुट घुट के मरे? जौन फैसला हम ले लिया तो ले लिया, अब हम बदल नहीं सकित तो बदल नहीं सकित। हाँ, पत्थर के लकीर हो गया। भाभी, ए भाभी। ए बाबू, हमरे तो बहुत जोर डर लागत बा है। अगर भाभी घर में नहीं ले गई तो का किया जाए? ए यार, हमार भाभी ना बहुत अच्छी हैं, बहुत समझदार हैं, मान जइहीं। भले के एकदम थोड़ी देर के लिए गुस्सा होइहीं, लेकिन बाद में समझ जइहीं, मान जइहीं। ना घुसइ देहीं तो अपन ही कहीं मड़ई सड़ई डाल के रहा जाए, जमीनिया तो अपनइ है। अरे यार बाबू, तुहूँ गजब बतियावत है। ये झोपड़पट्टी में रह पाई? जा तू ही रहा, हम दोनों रहबे। अच्छा, सात जनम निभावे के भाई कसम खाऊ हो, हैं? ये कहे 7 दिन के, तू तो अब घरे पहुँचू नहीं, तब से सुनावे लागू। अरे नहीं यार, खाली वो तोरे भाभी डर लागत है, खाली जियरा हमार अंदर से धक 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 मार करत बाटे। ये डर लागत अपने घर परिवार से भाग के तो तोसे बियाह कइके आए, कहूँ इन्हों न भगावे लागे, भाग भाग यहाँ से। भाई ती डर लागत ना भौजी, तोहें जींस में देखत भड़क न जाए। हाँ, तोहें तो लहलू मारू, का कहत हन, शादी में कुल पहिनत हन मेहरारू लहंगा सहंगा खूब अच्छे से बहिन के आई हो तू दुलहिन बहिन के, तो निक लगतू। और कहे रुक जा 2-4 दिन, खूब बढ़िया व्यवस्था बनाई ले, तब शादी किया जाए। तो तुहूँ उतलाई गऊ एकदम से। तू उधर ताव चढ़ाई दू, हमरो ताव चढ़ गया, हमके चला अब होई जाए जौन होई, देखा जाए। ए, तुम्हें अबे नहीं पता, हमरे घर वाले ना बहुत रखवारी हमार करथिन। हाँ, अगर नया कपड़ा पहन लेत ना तो हमारे अम्मा पीछे पीछे पिछुआए रहतिन। ना तो हम बगिया बहरे बहाना आए हैं। ए बाबू बुलावा, अपने भौजी के बुलावा, हमरे तो बहुत डर लागत बाटे। ए भौजी, भौजी हो। ए भैया, आवता काहे न भीतरा? मूड़ बन्ने पिरात बाटे, का करी है, लेटी रहे भीतरा। अरे, ई त आवाजिया हमें कुछ जाना पहचाना लागत हो। ए, अरे देवर जी, ये कुल का हम देखत बाटी हो? हैं? ये कुल का करत गए हैं? अरे भौजी, अब का बताई, गलती होइ गया। जब तू लड़किया देखे जात रहू ना, हमार कौनो इम्तिहान उम्तिहान ना रहा। हम सोचे कि ऐसे में ना कह देबे, तो हमार का जाने बियाहवा ना होए। जैसे मोहब्बत करे, वही शादी करावा। लेकिन तू अपने जिद पे अड़ी रह गया। का करी भौजी, हम इनसे प्यार करी थे, दिल मन इनके सब दे बैठा है, तो भगा लिया है नहीं के। ए भैया, वो बात हम नहीं कहा थे, हम ही कहा थे कि एक नंबर का पागल लड़की है, एकरे तनिको दिमाग ही नहीं है। अपन घर से सीरीज पाए बनाए पाए, बताओ का कही तुम्हें भैया। अरे तू तो एकदम घर चौपट कर दिया, अपन जिंदगी बर्बाद कर ली है। लेकिन भौजी, इन्हें तू कैसे जानत हू? ए हमार भैया, इन्हीं के हम गए रहे देखे पगली हियां। ए भैया, बैठी रही ने, कुल उल्टा सीधा बकत रही, नौटंकी, दू टंकी, चार टंकी, का जानी का वाला वाला। हम तो भैया भागे एकदम फनफनाई के। हम कह रहा है कि अपने देवरे के बियाह न करबे ई लड़की से। ए बाबू, बतावत ना रहे हम तोसे। ये तो कहे रहे कि ऐसे ऐसे नौटंकी को, तो हम वह कहे रहे। दीदी, हमें माफ कर दे, हमसे गलती हो गई। तो का हो ना कि हम आपके देवर से बहुत मोहब्बत करत रहन, केहू और के साथे ना हम बियाह करे चाहत रहन। हमार अम्मा भौजी दोनों जने हमार बियाह करत रहन जबरदस्ती है। हमें आपके बारे में पता नहीं रहा और हम अबहीं के आपके देखत है तो जानत है। ते कबो हमें बतौबे नहीं किहन। तो कुल जौन देखे रही ना अपना, हम नाटक कह रहे वैसे। भौजी, तू एनही गई रहू हमार बियाहवा खातिर देखे? एनही से करावत रहू हमार बियाहवा? हमार भैया, तब और का दादा? ए ससुर कवा, बड़ा नुकसान होइ गया तब तय हमार। मेहररुआ तो ये हमार मिलबे करत, लेकिन ओकरे साथे थोड़ा दहेजो मिलत। चूक गए हम अपने गलती से, ए ससुरवा। ए, रुका, रुका, कोनो बात नहीं है, लेकिन अब का कही तोहरे सबके मरकाटू लोग, तोहरे बुद्धि की हैं। ना तो तू ही बताओ नानी, ना तो और बताए नन्ना कबहूँ। नहीं तो ये बियाहवा ना हम बड़े धूमधाम से करे। रुका जा, तोरे सब अंदर जाए, आरती थरिया ओरिया लियाई, आरती उतारी। लेकिन रुका, एक काम करे, पहले तोरे नैहरे वाले के हम बताए दे फोन करके, नहीं तोरे नैहरे वाले हुइहैं परेशान। हाँ जीजी, फोनवा करके बताए दे, नहीं तो हमरे अम्मा और हमरे भौजी बहुत परेशान हुइहैं। टिली लिली, टिली लिली, टिली लिली, टिली लिली। हेलो, हाँ सखी, नमस्ते। अरे हमार बहिनी, अरे हमार सखी, तोसे हम का बताई हलिया चलिया। अरे का हो सखी, काहे रोवत हो? अरे हमार सखी, जौन नाई चाहत रहे हम, जौने के डरिया रहा, उहे होई गवा। कहत रहे कइले हमरे नंदिया से बियाहवा, हमार नंदिया भाग गई नेकुरवा पछिया कटाई के ददाई। और कैसे टोलवा मोहल्लवा गौवा में अपन मुँह देखाई रे मोरे सखी। अरे सखी, ऐसे परेशान ना हो, ना परेशान हो, यही मारे हम फोनवा लगाए हैं। रुका, रुका, शांत हो जा। अरे हमार सखी, का बताई तोके, हुआँ तक बतिया पहुँच गए। अरे अबे भगवाई की न तब से बतिया ही है, सुअर लुक्की नइया पहुँच गई। अरे सखी, पहले हमार बतिया तो सुनो, पहले सुना। अरे अब का सुनी सखी, का कहे सुने लाए बचा बाटे जौन सुनी। ए बहिनी, हमार बूढ़ा रोवत बाटिन, लोटत पोटत बाटिन दुआर माई से। अरे मोरे भैया। ए सखी, हम कहत हई ना, तोहार नंद हमरे घरे आई बाटिन। ए सखी, तोरे घर कैसे गई? तोरे घर के रस्तवा कैसे जानत हईन? ए सखी, लागत बहुरैया के दिमगवा सही में चढ़ी गया है। तोरे घर ला पहुँच गए, तनी उसे बच के रहो बहिनी। अरे सखी, हम का बताई तोसे, उ का हऊ ना, हमरे देवरवा से उनका प्यार मोहब्बत चलत रहा। अरे देवरवा से बियाह के भाग के आई हईन हमरे घरा। हाँ? देबै, लुआठी न देबै। काहे नहीं तू हमें बताऊ, हैं? काहे नहीं बताऊ? चला, बढ़िया बाबा भाग गए, कुल बचि गए हमार दान दहेज। ए आ सखी का बताई, एक दिन बारात जाते डीजे बाजत, हमहू इधर से उधर उलरी, और कुल अरमान मिट्टी में मिल गवा, मिट्टी में ना मिल गवा। और आज से हमार तोहार सखी सखी वाला रिश्ता खतम। ए सखी, ऐसन ना बोला, ये मेरे के ना गुस्सा, आखिर तोहार नंदिया हमरे घर आते आई बा। हाँ तो सखी वाला रिश्ता खतम और रिश्तेदारी वाला रिश्ता चालू। अरे सखी, तू ना गजब मजाक करत हो ये सब मामले में। तो ठीक हो सखी, तब रखत हई। अब बहिनी, एक तरह से जौन भवा अच्छा भवा, हम जेके बिन चाहत रहे उही के साथे भगी ही, ठीक बाटे। हमार बचि गवा बहिनी, झंझट छूटा, जाई अपन हुई अपने थाने पवाने। का सखी, तुहू गजब बतुआवत हो बहिनी। ए, और का, अतना दिन ला हम सब तूफान संभारे, अब तू संभारे अपन हुई। चला रखा, टाटा बाय बाय, सी you. भैया बहनी बाबू दीदी लोग, अगर आप लोग को मेरी स्टोरी अच्छी लगे तो लाइक शेयर कमेंट जरूर करिएगा और ज़्यादा से ज़्यादा अपने नाते रिश्तेदारी में शेयर करिएगा और ज़्यादा से ज़्यादा अपना प्यार, सपोर्ट, आशीर्वाद, प्यार दुलार इसी तरह हमारे चैनल पे बनाए रहिएगा। हमारे चैनल का नाम है बनवारी काका टीवी। और फिर मिलूंगी नई स्टोरी, नई कहानी के साथ। तब तक टाटा।